राम प्यारी, तुहूँ आपन साफ सफाई नाहीं रखतू। बताओ, अकेले हम केतना करी, बताओ, अकेले केतना करी मिट्टी? तोरउ जुआँ पड़ि ग बाय, नहातू हइये नाहीं, कहित है कि नहावा करो रोज, हाँ। मेरी तो ऐसे तैसे, सोड़ी ऐसे ना वैसे, कट जाएगी। आपका क्या होगा जनाबे आली, आपका क्या होगा? ना कोई काम धंधा, ना कोई जांगर खटना, मेरा तो ऐसे ऐसे, आपका क्या होगा जनाबे आली, आपका क्या होगा? दिमकवा तोर खराब होइ ग बा का, सठियाइ गए है का? लखम्बा यस घूमबा, काम धंधा कउनो हइये नाहीं, बूढ़ मेहरारू नाहीं सोचबा कि खटती आई, हमहू तनी हेल्प करवाइ ली, त घूमबा। हाँ, ई नाहीं सोचत है बेटवा के बियाह कइली, पतोह हतोह ले आई। अरे तू मने राम प्यारी के तू देखभाल करत करत थकते नाहीं हू, हाँ? हमरहू पे तनी गौर कइ लेवा करा, हमार काउ चलत बा, जिंदगी कैसे बीतत बाटे बूढ़ा, हमरे ध्यानवे ना देती हू, हाँ। और रही बात पतोह कई, तो उ तो जब तू चाहबू तब्बे पतोह आई जाई, लेकिन हम्मे यक्के बात के डर है कि तोहरे नकिया पे माछी नाई बैठे पावत। हाँ, तोहरे गुस्सा इतना तेज है, तो दादा हम चूहा बन के रही तो तोहर पतोहिया से कैसे पटी? जैसे तुहिसे पट जात है दहिजरा पूत, वैसे वहू से पट जाई पतोहियो से। हाँ, जाइत है हम घरे, तुसे बतुआए के हमरे टाइम नाई बा। हाँ। अरे बूढ़ा, सुनो तो, सुनो। तोर बात नाई सुन पाए, हमरे टाइम नाई बा। तो भाई बहिन मेहरारू चीज का हुआ थी, लड्डू खाए तो पछताए, ना खाए तो पछताए। बताओ ले, हम काउ कह दियन? हाँ, गुस्सा चली गई बूढ़ा। नाम है तेरा तारणहारा, कब तेरा दर्शन होगा, जिसकी प्रतिमा इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा। कब तेरा दर्शन होगा, जिसकी प्रतिमा इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा। अब भाई बहिन कमर नाई सोज हुअत है, झाड़ू नाई लगा पाइत, बेटवा के बियाह होइ जात तो केतना नीक रहत। अरे काव भाग्यवान, काव बड़बड़ाए डारत हू अकेले में? इहे कहित है ना पलटू का बाऊ, अब हमरे बस का नाई बा काम वाम करे का, कमर दुखाई जात है, झाड़ू नाई लगा पाइत। बेटउआ के बियाहवा होइ जात तो ठीक रहत, 20-21 साल का होइगा बेटउआ, हाँ। बात तू सही कहत हऊ। हाँ, पहली बार तू अकल का बात किहू है। अरे देखो बेटउआ के फोनवो आई गए। हेलो, हाँ बेटा, का हाल चाल है? अरे हाँ बाऊ, नमस्ते, नमस्ते। खुश रहा भैया, जिया नीके रहा, तरक्की करा, बियाह शादी हुए, हाँ, नाती पोता हमरे हुए। अरे बाबू, मन के बात हमरे कहि दिया। हमहू सोचित है कि अम्मा बेचारी अकेले है, केहू चाही घर मा। ये सही कहत हो बाबू। ला, हे ला, हे ला, हम बतियाई, हम बतियाई। ए भाग्यवान, हमहू बतियाई दियो। हे ला, हे ला, मोबाइल हम्मे लाओ। अरे हाँ बेटवा, का हाल चाल है? ठीक है माई, नमस्ते। कहित है माई ना, एक ठो बात कहवैया रहन है। अरे कहो बेटवा, कहो, एक नाई 10 बात कहो। हमहू कहे चाहत रहनी है कि 20-22 साल के तो धीरे धीरे होइ जात हो, बियाह गवन करे के जरूरी है। अरे अम्मा, कहत ना रहन, वही विषय में हम्मा बतियाए के रहा। एक ठो लड़की हम्मा पसंद आ है, देखेन है फेसबुक पे, हम चलावत रहन फेसबुक, तो वही में एक ठो लड़की मिल गए है, बहुत अच्छा व्यवहार है, हर एक चीज है। तो बिहान तोहरे लोग जाओ, ओका देख ही आओ अम्मा। अरे भैया, बिहान लड़की देखे जाए के है? हाँ अम्मा, जाओ बिहान, तुहू बाऊ और भौजी का बगनिया ले लू, तीनों जनी जाओ और लड़की देख ही आओ। बाऊ, जरूरे जाबे, हाँ, बिहान जाब देखे लड़की। अरे बाप रे बाप, इतना खुशी का बात है, तू लेट से बतायो। अरे अम्मा, कौनो लेट नाई भा है। हाँ, जाए बिहान लड़की देख आओ, भौजी के ले लू, भुलाऊ ना। चल अम्मा, हम रखित है फोन। ठीक बा बाबू, ठीक बा, ठीक बा। अच्छा, हाँ, चलो जल्दी जल्दी तैयारी करो, बिहान लड़की जाए के देखे। Hello, hello, hello. Hello, hello, hello. तब भाई साहब, रिश्ता पक्का जानी? हाँ, हाँ, ऐसे हम लोग समधी होइ गवा गए। हाँ, बेटवा हमार पसंद किहिस है, तो बेटवा खुशी में हमरे लोग के खुशी है। बिल्कुल ठीक, बिल्कुल मन के बात पलटुआ के बाऊ हमरे छीन लिहिन। पहली बार जिंदगी में अच्छा कोनो बात कहिन। जौन बेटवा खुशी, उ हमरे लोग के खुशी। बेटवा हमार फोन के कहिस कि जाए देखि आओ, तो हमरे लोग चला आइन। ई कुछ नेग हो लड़किया खातिन। हाँ, समधिन जी, बहुत बहुत बधाई हो आपका भी। आपो का समधिन जी, हाँ, अब आपका बिटिया हमरे घर के बिटिया हो वाली है। अरे चंपा का मम्मी, कुछ लइके आओ, मिठाई उठाई के आओ, मुँह मीठा करो। ए भाई साहब, मुँह मीठा कइ लिया समधन जी, आइए आपो लोग मुँह मीठा कइ ले। कहो ललका जीजी, लड़किया मोट नाई बा बहुत। ये देखना हमरे लोग से का करे खाई। हाँ, लड़का लड़की राजी, का करी काजी, हाँ? जब लड़कवा का प्यार रहा, पसंद रहा, हम मन अपने पसंदे करत है लड़कवा, तो क्यों का करे, हाँ? भाई साहब, ए समधी जी, बहुत मुँह मीठा होइ गया है। तो अब चलित है घरे, तैयारी करे का, व्यवस्था पर व्यवस्था करे का, बेटउआ हमार आ नाई है, डायरेक्ट बरतिया में आई, तो अब हम सब बारात लेके आइत है। ठीक, ठीक, ठीक भाई साहब, ठीक। आगे बाराती, पीछे बैंड बाजा, आए दूल्हे राजा, गोरी खोल दरवाजा, खोल दरवाजा। अमीर से होती है, गरीब से होती है, दूर से होती है, करीब से होती है, लेकिन मेरे दोस्त, शादियां तो नसीब से होती हैं। आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है, यार की शादी है, मेरे दिलदार की शादी है, आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है। लगता है कि जैसे संसार की शादी है, आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है। ए चलो, बहुत नाच गाना होइ गया, चलो, बहुत लेट होता है, चलो। सब नाच गाना गावत हइन भाई साहब, लेकिन हमार मन हमरे मेहरारू में लगा है। हाँ, कि हम फेसबुक से, व्हाट्सएप से चैटियावत रहन, प्यार मोहब्बत कइ लिहन, बियाह कइ लिहन, लेकिन पता नहीं कैसे होई ऊ। हाँ, अभी देखी नाई है, बियाह करे जात ही, जेरा धुक धुक होत है। हाँ, अइसन है कि जाई ओका हम पहिले देख ली, जनसवा में पहुँच गए, जाई ओका पहिले देख ली, पहिले पहुँच जाई। आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है। भाई बहन, यहीं अगर दिख जाती तो हम देख लेत सदिया पहलवा एक दाई। भाई बहन, इनको इतना हमसे बेताबी है मिलने के लिए कि पहले ही चले आए। अरे, आप हंस क्यों रही हैं? इससे हंस रहे हैं कि आपको इतना बेताबी था कि पहले ही चले आए आप मिलने मुझसे। तुमसे? हाँ, हमसे। हम ही तो वो लड़की है फेसबुक वाली जिससे आप बहुत प्यार करते हैं। ऐसा है, हो ही नहीं सकता कि वो तुम हो। हाँ, वो तुम्हारे आवाज में वो दम ही नहीं जो उसके आवाज में था। वो तो आवाज से बहुत ही सुंदर और स्वीट थी। हाँ, तुम जैसी मोटी भैंस नहीं। फोन पे बहुत चाचलाबाजी करते थे कि मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ, दीवानों की तरह चाहता हूँ। तुम चाहे जैसे हो सोना बाबू, मैं तुमको अपना लूंगा। तो अब क्या हुआ? अब क्या हुआ? यही हुआ कि मैं शादी नहीं कर पाऊंगा बस। अरे का भा बाबू, काहे चिल्लात हो, काहे दोनों जनी आपस में लड़त हो? शादी होए वाला है आप लोग का। ऐसा है, मैं आपके बेटे से शादी नहीं कर पाऊंगा। हाँ, मुझे ये नहीं पसंद है। अरे भैया, ऐसा ना कहो, ऐसा ना कहो, बहुत भारी नुकसान होइ जाई। इतना बड़ व्यवस्था, कम से कम 5-6 लाख रुपया तो इनमें सजावट में लाग चुका है। हाँ, बफर वफर सिस्टम है, कम से कम 1 लाख वकर कुल बैठ रहे। ऐसा ना करो बाबू, हमार बिटिया का जिंदगी बर्बाद हो जाई कि हमरे बिटिया से शादी करी दोबारा। मम्मी, तुम कुछ ना बोलो, इनको तो शादी करना होगा, चाहे जो हो जाए। हाँ, शादी तो करना होगा। अगर शादी नहीं किए तो मैं केस कर दूंगी, जान लो। शादी तो कर लूंगा, लेकिन तुमको दिल से नहीं अपना पाऊंगा मैं। चाहे अपनाओ चाहे ना अपनाओ, लेकिन शादी तो करना पड़ेगा, नहीं तो हमारे माँ बाप का बहुत नुकसान होगा, इज्जत चले जाएगी। हाँ, यही तुम सोचते हो? क्या देखे थे? वीडियो कॉल भी तो बात कर रहे थे। हाँ, फोन से भी 24 घंटा बात कर रहे थे। कौन हमसे शादी करेगा? इज्जत तो मेरी मिट्टी में मिल जाएगी ना, शादी तो होके रहेगी। जाओ, मम्मी पापा तुम लोग जाओ, तैयारी करो, हम भी जा रहे हैं तैयार होने, पार्लर जा रहे हैं, शादी तो इनको करना पड़ेगा। देखो फूलों से कारें सजी दुल्हनिया द्वारे खड़ी, देखो फूलों से, देखो फूलों से कारें सजी दुल्हनिया द्वारे खड़ी। देखो फूलों से कारें सजी दुल्हनिया द्वारे खड़ी, देखो फूलों से कारें सजी दुल्हनिया द्वारे खड़ी। ओ प्यारी दुल्हन सबको अपना समझना, ओ प्यारी दुल्हन सबको अपना समझना, ये तो है सासू तेरी बड़ी दुल्हनिया द्वारे खड़ी। देखो फूलों से कारें सजी दुल्हनिया द्वारे खड़ी। देखो फूलों से कारें सजी दुल्हनिया द्वारे खड़ी, देखो फूलों से कारें सजी दुल्हनिया द्वारे खड़ी। ओ प्यारी दुल्हन सबको अपना समझना, ओ प्यारी दुल्हन सबको अपना समझना, एक तेरी जेठानी है तेरी बड़ी दुल्हनिया द्वारे खड़ी। देखो फूलों से कारें सजी दुल्हनिया द्वारे खड़ी। परछ लो जेठनी धीरे धीरे, परछ लो जेठनी धीरे धीरे, परछन को आई है जेठनी सुहागन, परछन को आई है जेठनी सुहागिन, परछ लो जेठनी धीरे धीरे, परछ लो जेठनी धीरे धीरे, परछ लो जेठनी धीरे धीरे। कहो हे भौजी, दुल्हनिया तो सुंदर बहुत बा, लेकिन बहुत मोट बा, दियक्का नाई सदिया की न का? बहिनी चुप रहो, अपने लड़कवा मनपसंद शादी किहिस, जानू। अच्छा, तब का, जब दुल्हा दुल्हन का पसंद है तब और दुनिया काहे आपत्ति? ऐसा ना तोरे सबका परछन अर्छन होई तो हम जाई, हम ई बकवास में हिस्सा नहीं लेत। अरे बहिनी, ई का भय? ई तो दुल्हवा पगड़िया मलवा कुल फेंक के भाग लिस, कौनो बात है का? बे दखिनहा, कौनो बात नाई है, थक वक गए हो, यही के मारा उलझ के चल गए होई। कहो दुल्हन, कौनो बात है? नहीं अम्मा, कौनो बात नहीं है, थक गए होई है ना, गर्मी के महीना है। जान लेव जिज्जी, ललका जिज्जी कौनो दाल में काला है, बताओ, लड़िका भाग लिहिस, हाँ? ऐसे सथहू जाए के नाई जरूरी समझित कि सथवा चली पुजवा कमरवा में। चला होई, हमरे सबसे का लेना देना है। चल दुल्हनिया घर मा चल, चल। क्या क्या बनाऊं तरकारी बताते जाना, क्या क्या बनाऊं तरकारी बताते जाना, छोटा सा बैंगन मेरा देवर लगत है, छोटा सा बैंगन मेरा देवर लगत है, तोरई लगे देवरानी बताते जाना, क्या क्या बनाऊं तरकारी बताते जाना, क्या क्या बनाऊं सब्जी भजिया बताते जाना, क्या क्या बनाऊं सब्जी भजिया बताते जाना। अम्मा बाबूजी दोनों जनी आइ गो, खनवा निकाल दे। अम्मा, ये अम्मा, हम जाती बाहरे, हाँ, अब्बे आई। खनवा आपो निकाल दे, खा जाइए। ऐसे ना खाना अपने पास रख दे, ऐसे ना तोर खाना हमें नहीं चाहिए, बाहर जाके कुछ खा लेबे, हाँ? ऐसन है बाबू, हमें एक बात तहार नाई समझ में आवत है। तू अपने मनपसंद शादी किहे हो, आ? तो काहे तू मनते जनते एका नाई? पूरे गांव भर में प्रचार होइ गए, हाँ, कि तू एका मनते नाई। ऐसन है, जब हम फोनवा से बतियात रहन है, तो हीरोइन बन बन आवत रही वीडियो कॉल। हम निचवा नाई देखावत रही, खाली मुँहे देखावत रही, शरीरिया हम नाई देखत रहन। हम नाई जानत रहन मोट भाई से सही, नहीं तो जिंदगी में हम शादी वादी नाई करे होते इनसे। हाँ, हमरे मर्जी के विरुद्ध शादी भा है, तो इन्हें हम मोटको का नाई मानुन पाई। हाँ, और हम घर दुआर छोड़ के जाइत, हम जाती बम्बई, वहीं रहब, एकरे साथे हमार गुजारा नाई होई। अरे ये बेटवा, सुन ल्या, सुन ल्या। हे, सुन यहाँ रहो, यहाँ रहो। ऐसन है, तोहरे लोग अपन बात अपने पास रखो, अपने प्यारी पतोहिया के लगे रहो, हमार कोनो जरूरत नाई, हम जाइत है। का रे दुल्हनिया, ई बात में सच्चाई है, हाँ, कि तोका ई देखे नाई रहा? पता नाई बाबूजी, हमें नाई पता है। रोज वीडियो कॉल बतियावत रही ना, रोज एको दिन तरत नाई रहा। हमें का लागे, हमें नाई देखतिन, हम इहे जानन कि हमें देखथिन। हाँ, और मेन जब बारात दुआरे पहुँच गए, तब कहिन तू से बियाह नाई करब, तो इतना खर्चा हो चुका रहा, तो कैसे हम अपने महतारी बाप के नाक कटवाई दे इज्जत? तो हम इनसे कहन कि बियाहवा करे पड़ी, चाहे जौन होइ जाई। जब से आज तक अम्मा बाबू, जब तक, जब से हम आए हई, हाँ, इनके जिंदगी में बहुत हमें प्यार करत रही, लेकिन जब से शादी हुई है तब से एक दिन हमें मेहरारू मानी नाई है। हाँ। ऐसा नहीं ते परेशान ना हो, हम जाए तो समझाए के लाई, कहूँ जाए नहीं पई हमें। अब मोट पातर से का हुआ था? हाँ, इंसान तो इंसान, मोट पातर नाई देख जात शादी खातिर। हाँ, इतना नीक पतोह हमार हुआ, देखो अब्बे हम जात ही दहिजरू पूत के बताई था। दुल्हनिया तनको तिनचिक त चिंता ना किहे, अब्बे हम सरऊ पकड़ के लइके आई थई। का रे दुल्हनिया, एक ठो बात सुनन है। हाँ, ई तो तोर दुल्हवा, ई तो रिसियाई के जात है। हाँ, कहा त हमें ओकरे साथे नाई रहे थे। देखियो ललका जिज्जी, कौनो बात है, हम कहत रहन। हाँ दीदी, अपने मनपसंद बियाह किहे रही, ओकरे बाद उन्हें अचानक कान का होई गई कि हमें मेहररुआ नाई मानत हईन। कहा थिन हम जाइत है छोड़ छाड़ के, तुहे बम्बई जाइत है। ई बहुत गलत बात है, लेकिन इनके, हाँ, मनपसंद बियाह कीन देख सुन के, अब का ये मोट पातर लगाहिन कि नाई नीक बा, हम नाई रखब, ऐसे कहे थोड़ी ना काम चल जाई। आ दुल्हनिया ते परेशान ना हो, अब हमरे सब समझाइब। अरे ये भौजी, भौजी हो। का भैया देवर जी, काहे इतना हड़बड़ान हो, काहे रोवत हो? अरे ये भौजी, भैया जात रहिन बम्बई, रहिया में उनके बहुत भयानक एक्सीडेंट होई के बेहोश हईन भैया। अरे हमार मनसेधू रे, अरे हमार सजना, तू कैसे, तुहे चटिया लग गए, कैसे लग गए तुहे? चलो हो भैया, चलो देखी आई कहाँ है हमार सजना। दुल्हनिया ते चल, अब हमरा वो सब आई, हाँ, तू चल। जानत हऊ जीजी, ई मेहररुआ जौन मनती नाई वही का फल पाइन है, हम्मे लागत है पलटू बाऊ। सही कहे रे दखिनहिया, पहली बात तोर बात आऊ समझ में आई बात, ई मेहररुआ सराप लाग है तब्बे चोटानी है। अरे हमार भैया, तुहे कैसे चोटिया लग गए? ए डॉक्टर के केहू बुलाओ। अरे फोनवा कइ दिया है पलटू के माई, अउते हुइहैं डॉक्टर। अरे का होई गे तुहे, का होई गे तुहे, कैसे तुहे चोटिया लग गए? राम हो राम, होशिया में आई जाओ। अरे हमार मनसेधू रे, का होई गे तुहे? हाँ है पेशेंट, क्या हुआ है इसे? अरे साहब, ई तो अपना बतइहैं ना कि का होई गई या नहीं। जात रही ना, रास्तावा में एक गाड़ी ठोक दिहिस, एक्सीडेंट होई गए। ऐसा है, एक्सीडेंट हुआ है, इसमें सारा खून इनका गिर गया है, शरीर में खून नहीं बचा है, तो आप इनका खून का व्यवस्था करिए, तभी ये बचेंगे। लेकिन डॉक्टर साहब, हमरे सबका शुगर ब्लड प्रेशर बाटे, हमरे सब एकर मरीज है, कैसे खून हमरे सब दे सकित है? अरे साहब, हमार खुनवा लइ लियो, हमार खुनवा लइ लियो, हमरे सजना का बचाई लियो, बचाई लियो हमरे सजना का, नहीं तो हम जीते जी मरी जाबे। चलिए ठीक है, अभी मैं ब्लड चढ़ा दे रहा हूँ। हाँ, अभी होश आ जाएगा इनको 10 मिनट में। अरे अम्मा, हम कहाँ ही, कहाँ ही? अरे अम्मा, हम कैसे बच गएन? इतना भयानक हमरे चोट लाग रहा, हम कैसे बच गएन? हाँ, टलिया चढ़ गया रहा हमरे ऊपर। हाँ। अरे ये भैया, जौन चोटान्या है, एकर पाप लाग है, एकर सराप लाग है। और जौन तू बच गया, एकरे भाग से बच गया हमार ललना। अपने मेहरारू के तारीफी बतुआ, खून ऊन दई के तुहे जिंदा किहिस है। अरे ये मोटका, हम्मे माफ कइ दियो, हम्मे माफ कइ दियो, तुहैं हम पहचान नाई पाएन, पहचान नाई पाएन कि सकल सूरत से कौनो मतलब नाई होत है। हाँ, आदमी के करम से पहचाने के चाही। हाँ, हम तुहैं आज तक अपन बीबी नाई मानेन, वाइफ। हाँ, बहुत गलती किहन है। आज तक तुहैं मेहरारू रूप में नाई देखेन, लेकिन हम्मे माफ कइ दियो मोटका, माफ कइ दियो। हमरे आँखी के पट्टी खुल गए। आज तू ना होतू तो हम बचित नाई। ऐसा है, अब इनका कोई खतरा नहीं है, इनको होश आ गया है, तो अब मैं चलता हूँ। ई कुल कौनो बात नाई है, हम्मे कौनो शिकायत नाई है तुमसे। तू खाली होश में आई जाओ, जिद जाग जाओ। हाँ, हम तुहैं खाली ऐसे निगहिया से अपना देखा करी, बस हमार कुल होई जाई। हाँ, हम कैसन माफी मांगत है तू? हाँ, गलतिया तो हमरहू रहा है। हाँ, और कौनो बात नाई है, तू ठीक ठाक होई के घरे चलो, हमरे लिए इतना बहुत है। देखो भाई बहिन, आज हमरे आँखी का पट्टी खुल गए, तो आप लोग साथे अगर ऐसे कबो हादसा होइ जात है तो आप लोग आँखी पट्टी ना बांधो, आँखी पट्टी खोल लिहो। हाँ, कि सकल सूरत से नाई पहचान जात है, करम देख जात है। हमार मेहरारू इतनी मोटी है, लेकिन अच्छी बहुत है दिल का, हम एका पहचान नाई पा रहे हैं। तो हमरे वीडियो से आप लोग का हम अपने वीडियो से यह उद्देश्य देवा चाहित है कि सकल सूरत से कौनो मतलब नाई रहत है। हाँ, करम देख जात है इंसान का। तो भाई करे बिल्कुल ना भूलइहैं, लाइक कमेंट जरूर कइके बतइहैं कि हमार वीडियो कैसन लाग। और भाई बहिन, आप लोग हमार सपोर्ट करें, आप लोग का बहुत ही जरूरत है हमें।